अरे यार, कहूँ देखातो नहीं है। अरे भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कहाँ घूमत हा? आज, अरे यार, हमार छोटे से सीना चौड़ा हो गया है। का भा हो? हाँ? हाँ। अरे, आज ये बहुत अच्छा काम हो गया। का भा? आज जौन अच्छी नई पार्टी निकली है, ककरोच जनता पार्टी ना, अच्छा, हाँ। वामन से हम अध्यक्ष बन जाए हैं। तू अध्यक्ष बन गया? ये क्या है? तब तो यार बहुत बढ़िया। जानता है। लेकिन ये कौन पार्टी है यार? मुर्गा उर्गा पार्टी है का? मुर्गा नहीं, ककरोच पार्टी है। अब सब ककरोच खाए लागे? जौन उतरिया में लदे फोन करे रहे हैं। हाँ। कहेन तूता हम ना ते तूता अध्यक्ष बना देत ही, जानता ना ही। हाँ, हाँ। ओते बाद हम तो आपकी टिकटो देंगे, कहेन तू अच्छा माहौल अच्छा बनाए रहबे ना, हाँ, हाँ। तूता टिकटो देंगे, जान ले आप। लेकिन ई कमवा का करे पार्टी है? कमवा ई करे, जौन ई बेरोजगार ओजगार सब झूमत रहन ना, ओते मिल गया ना तो ओतरे हद में ई पार्टी बनी है, जानता ना। एमन सब युवा बाटे, युवा पूरी है। युवा जनता पार्टी। हाँ, युवा जनता पार्टी पूरा है, वही नाम ककरोच जनता पार्टी रखे हैं। अच्छा। जान ले। अच्छा, जौन वो बोले रहन का ककरोच, सब युवा जितने हैं वो सब ककरोच हैं। हाँ, बात यही राम राम भाइयों। है, जान ले। जज रहन है। हाँ। उन्हें जज बोले रहे कि ककरोच हैं, जितने युवा हैं, इनको काम धाम तो है नहीं कोई, हाँ। ये सब ककरोच। यही ना ककरोच पार्टी बनी है पूरा, जान ले आप। अच्छा, हाँ। तो कहा था ये? सुने रहे मोबाइलिया में भाई बिना हम। चला हमारे यार, पलटरवा चढ़ाउबे। हाँ यार, चला यार। लेकिन चली हम तैयार वैयार होके आवत ही। हाँ, पूरे गाँव में चलो घूमी हाँ, आओ। एक दो जने तो और बुला ले। अरे, आज ये दो तीन जने हमरे पास हैं। ठीक है, फिर बुला ली। तैयार होके आवत है। युवा बहुत है यार, बेरोजगार है सब यार। तैयार होके वहीं मिले, वो लाइट नहीं लाइट, ठीक है। ठीक है, आवत है, चलो। हाँ। चलो भैया, हम वो चले युवा वाले में पार्टी में जुड़ गई, सबसे बढ़िया यार। ककरोच जनता पार्टी। जिंदाबाद, जिंदाबाद। ककरोच जनता पार्टी। जिंदाबाद, जिंदाबाद। ककरोच जनता पार्टी। जिंदाबाद, जिंदाबाद। ककरोच जनता पार्टी। अरे यार, बतावा, तहन माल कहाँ यार? लड़की तू चाहे तू तो का बंदगी बचौबे तो यही तरह तू, का करिए? तू यही तरह अध्यक्ष आओ। हो ही जाए यार, उ बाद में यार, चल देबा यार, तू बतावा था यार। अब बहन जनता देखे का कहे बतावा, ये तो ये ठे थूक दे रहा है। तो यार, माल से बेइज्जती करवा देता है यार। तू ये करता है यार, बेइज्जती करवा सब देखा था यार, का कहिए यार। ये तो अरे हो जाओ, तो फिर लोटा जब विधायक नट बन जा, मैं तो फिर उतरवा दे मैं यार। अरे यार, जब तू थूक दिया सड़की पे, तो जनता का करे? जनता तो और थूके यार, तू का अरे ठीक है, गलती हो गई भैया, चला यार अब। चला भैया, ककरोच जनता पार्टी। जिंदाबाद। ककरोच जनता पार्टी। जिंदाबाद। ककरोच जनता पार्टी। ककरोच जनता पार्टी। जिंदाबाद, जिंदाबाद। ककरोच जनता पार्टी। जिंदाबाद, जिंदाबाद। ककरोच जनता पार्टी। जिंदाबाद, जिंदाबाद। ये ले। अरे यार, कहाँ नो, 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 नो। लगावता। हाँ। यार, ये नहीं ना गिरा। अरे भैया, के हैं? भैया, रोते भैया। अच्छा, ककरोच अध्यक्ष आए ही है हमरे। अच्छा, अरे भैया। हाँ भैया, भैया, भैया। विधायक जी। हाँ, विधायक बन गए। आप ही तोरे के यहाँ से विधायक टिकट पावत है जान। ये ले। बहुत बढ़िया है। हाँ। ककरोच जनता पार्टी है, नाम सुने नहीं सुने? हाँ, हाँ, मोबाइलो देखे रहे। हाँ, नहीं बन गया ना, वो हम तो अध्यक्ष बने रहे हैं। अच्छा, अच्छा। हाँ, अब युवा के बहुत नाम हो जान ला, पूरा युवा का नाम उतने मिले जान ला नहीं। हाँ, अरे। कितनी पार्टी आई, कितनी पार्टी चली गई, तू युवा वाली निकाल अरे यार, यही में बनी नहीं है, जानता नहीं। ये बनी नहीं है, तो पता है। जो हम तो बेरोजगार चाहता है, उसके लिए बनी नहीं है। हम देखत है कितनी पार्टी आई, युवा वाली, जे नारा लगाए, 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 फिर जाके वो पानी। अरे भैया, मदतिया करे लेकिन। हाँ, हाँ, करत, करत भैया। चलो, पार्टी जुड़ जाएगा। नो, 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 नो। जिंदाबाद, जिंदाबाद।